हो मारी मार देहिया उ दिहले बाटी तूर, हाँ उ दिहले बाटी तूर। जहिया मार तहिया मछरी खियावेली जरूर, जहिया मार तहिया मछरी खियावेली जरूर। अरे ई बनवारी भइया, ई कहिया से भीख ऊख माँगे लाग्यो यार? का रे सारे, तोका कौनो काम धाम नाई रहत है रे, हरदम हमरे पीछे परा रहत है। यतना बढ़िया काम चलै ना हमार बनवारी भइया, अरे पूछो ना। अरे हम सबका पूछ पूछ चूना लगावत रहन, और सभे ऐसे अपने कहि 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 चूना लगवावे। का नाली वाली काछे क ड्यूटी पाए रहे का? नाही बनवारी भइया, पान के दुकान किहे रहन हो। अच्छा हाँ, एक मिला के पनवा में आधा आध चूना मिलाई दिहे रहे, मारिस रहा पटक के, तब से दुकनिया बंद कइ देहो ना। बनवारी भइया, वहमें हमार गलती नाई रहा, उहे ससुरवा आवा एक मिला ना, कहिस मीठा पान लगाई दियो। हम कहन ठीक है, लगाई दीत है। उ ससुरवा कहत है बहुत ही मीठा। फिर ससुरवा कहिस कि बहुत मीठा, तो हम कहन रसगुल्ला डार दी का? बस याद आइ गए, एक दिन और ससुरा ऐसे खाए के चला गए रहा, पैसवे नाई दिहिस रहा। बस हम्मे याद आइ गए वही टमिया, बस हम चूना आधा आध ओकरे पनवा में ठूंस दिहन। आ ऊ कुछ ही दूर गवा रहा, जैसे ओकर मुँह कट गवा, बस आई के ऊ तुहे ठूस दिहिस। बस वही दिन से दुकान उकान तोहार बंद होइ गए। बनवारी भइया, ऐसा ही हालत बहुत खराब है हमार हो, यक्को पैसा जेबी में नाई है, मूस गिरे तो मर जाए। उहै हाल हमरो है सारे, संगत के असर होत है। अब तोरे साथे रहत रहा तो सारे तोरन जैसन हमहू होइ गएन। अब हुआँ ऊपर से मोटका, वह कहत हिन कूलर लइ आओ, गर्मी बहुत जोर के होत है। तो भइया बिना कुछ किहे नाई काम चली। हम तो कहत रहन ऐसा ही सीजन है ना, आइसक्रीम बेचा जाए। हाँ, बहुत बम्पर बिकाई यार। आइडिया तोहार बुरा नाई है, तू ही खाली बुरा हो। अरे आइसक्रीम बेचे के लिए पहिले भर्ती चाही, भर्ती, और पैसा हइये नाई है। बनवारी भइया, तू खाली तैयार हुओ आइसक्रीम बेचे का, हम पैसा के जुगाड़ कइ दीत है, भर्ती हम लगाइब और लिया जाई दोनों जने पैसा आधा आधा। ई तो बहुत अच्छी बात है रे। बनवारी भइया, हमार विधवा पेंशन आवा है। अरे सारे, विधवा नहीं, वृद्धा होई, वृद्धा। ससुर नहीं का, विधवा औरतन का आवत है। अरे चाहे जौन कहो यार, विधवा कहो चाहे वृद्धा, बात यक्के है। पेंशन आवा है हमार 3000, उहै लाओ, भर्ती लगावा जाए और अपने बिजनेस का शुरुआत करा जाए। अगर बिजनेस में घाटा भय तो खाली सुखे का है, हमार का, हम तो कुछो नहीं लगाए हैं। चलो तब चला जाए आइसक्रीम बेचे। अरे अगवा से हटबो यार, यक्को ग्राहक नाई आवत हैं, हूड़ यस खड़ा हौ। बनवारी भइया, तोहार आदत हम्मे नीक नाई लागत है, हम्मे तो लागत है कि यक्को नाई बिकाई। यस थोड़ी ना बिकाई, अब्बे देखो कौन मेर बेचत हैं बनवारी। लेओ आइसक्रीम, लेओ आइसक्रीम, मजा ना आए खाने में तो रिपोर्ट लिखा दो थाने में, ताजा ताजा आइसक्रीम। अरे बनवारी भइया, अरे जेलो कराई देबो का? चुप रहा ससुर, ते खाली देख, जो लेगा हिम्मत से वही खाएगा चिम्मच से। लीजिए आइसक्रीम, ताजा ताजा आइसक्रीम। हाँ, ई बढ़िया है। बनवारी भइया, अबहिं आइडिया काम नाई किहिस तोहार। लेओ, एक पे एक फ्री, एक पे एक फ्री, सुखे आइसक्रीम। अबहिं कौनो असर नाई है यार। लेओ, बुढ़वे खाए जवान होइ जाए, लड़के खाए सयान होइ जाए। लेओ सुखे आइसक्रीम। देखेव सुखे, आई गे चाचा, इन्हें दियो आइसक्रीम 10-15 ठू। अरे काहे दिमाग खराब करत हो यार, मने हम लड़िका है जवन आइसक्रीम खाबे? पैसा तो होए के चाही जेबी मा, पैसा होबे नहीं करी, देह डील भंभारी लिहे हो। हे, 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 औकात में बात के हो, ई ठेला वाला तोहार हम खरीद लिए मिनटों में हियाँ। लगता है तुम ऐसे नहीं मानोगे। बिल्कुल नहीं। अरे माफ करो भइया, गलती होइ गया बाबू। साले हल्के में लिया थे, आइसक्रीम बेची थे तो का मने लल्लू पंजू समझे हो? हे आइसक्रीम वाले, तोहरी माँ की आरती उतारूं। हिसाब किताब में बतकही किहौ, जाने रहेव, नहीं हम मारित कम लतियाइत ज्यादा है। नाही नाही, ई बताओ हम्मे कि तू सब आइसक्रीम बेचत हौ कि चोरी चमारी प उतारू भय हौ? नाही नाही, काव तोहार हैरान है, ई तो बताओ। कहो भइया, हम तोहार फिक्स ग्राहक होई, 5-6 महीना से यहीं से आइसक्रीम खरीदित है, और तू हम्मे लोकल लोकल आइसक्रीम दइ दियत हो, संझा का लइ जाई त सबेरे गायब होइ जात है। तो संझे खाए लेक चाही, गायब होए का पहिलवै ना। बहुत बड़े टोपा आदमी हो यार तुम, शाम को खाना खाया जाता है कि आइसक्रीम खाया जाता है? अरे बनवारी भइया, अबहीं आजे से हमरे लोग लगायन है आइसक्रीम के ठेला, और यह कहत है 6 महीना से हम तोहार फिक्स ग्राहक होई। तनी इनसे कायदे में बात करो, हम्मै तो कुछ झोल झाल लागत है। अभी तुम हमें जानते नहीं हो। ई जवन तोहार आइसक्रीम के ठेला है ना, एका हम मिनटों में गायब करवा सकित है। ये दुश्मनी बहुत भारी पड़ेगी तुम्हें। अबहीं तो कम मारेन है, संझे से निकर लेव यहाँ से, नाहीं तो लतवा ही लात, लतवा ही लात, जूता ही जूता परी, होश खराब होइ जाई। जा तो रहा हूँ, लेकिन एक बात याद रखना, मैं बहुत जल्द आऊंगा। ई साला लागत है आज दिनै खराब है का? बनवारी भइया, तुहैं पार्टनर काव बनाइ लिहन दोस, हम्मै तो लागत है दिहड़ियो न निकरी, और भरतिया जौन बूड़ जाई उ अंते। अब तू ससुर दिमाग चाटे लागेव, अबहीं दुइ जने चाटिन है, नाई तोहार पेट भरा? तो चाटिन वही दुइ जने, तो हमार पेट कैसे भरी? ओए आइसक्रीम वाले। अरे धीरे बोलो यार, डेराइ जाइत है। तुम लोगों का दिमाग खराब है, तुम सब बासी आइसक्रीम बेचते हो। कल मैं लेके गया, वो बासी हो गया था, मैंने खाया नहीं, उसे फेंक दिया। आइ गयो फिर पुराना इतिहास दोहरावे। पिछले हफ्ता में ऐसा एक जने और कहिन रहा। तो का भय रहा? आज वनके तेरही है और हमार पेशी। हे भइया, एक ठो आइसक्रीम दइ दियो। आइसक्रीम ना खाए रे अनका, खाइत रहा एक मिला अबहीं की है, हमरा समनवा मिर्गी आवे लाग रहा वकरे। एनहू के आवे लाग रहा भइया, अबहीं की है चमड़ा के जूता सुंघायन है और मारेन है 20 जूता ऊपर से, तब जाइके शांत भवा। काहे भइया तू हमार ग्राहक भड़कावत हौ, काव चाहत हौ भइया? कहित है एक ठो हम्मै फ्री में खवाई दियो, हम जाई अपने कामे, तब तुहूँ हियाँ बकवास करे हौ। दाम दइ के लायन है, फ्री में थोड़ी ना लायन है जौन फ्री में खवाई दी। तो दिना भर हम यहीं खड़ा रहब, सबसे इहै बताइब कि इनका आइसक्रीम ना खायो, खाए रहे एक जने उनके मिर्गी आवे लाग है, यक्को नाई बिकाई तोहार। बड़ी समस्या है बिजनेस में, बड़ी कंपटीशन है भइया।